हे बनवारी क अम्मा, दे दे तू दवाइया, खाइ लेई खुराक। देहिया बहुत दर्द है, सांस बहुत फूलत है, जानि परत है प्राण निकरि जाई। तू गटकी ही रोटी खाओ, रोटी खाओ, न जाने कब रोटी मिली। दे दो खुराक, खाई दवाइया, थोड़ी आराम मिले। हे बनवारी बाबूजी, कैसे तुहे दे दी बसिया मुँहे दवाई, खाई लियो, आय? ना घुट चाह पियो, ना घुट पानी। अरे, पतोहा बनावत होइहैं, बनावत होइहैं बखनवा, एक रोटी खाई लियो, लेके आई हैं भाई। धीरज धरा तनी, दर्दिया बर्दाश्त करो, एक रोटी ले आवे, खाई लियो, ओकरे बाद में दवाई खाओ। नाही, नाही, तोहरे कहे नाही, जौन हम कहब, तौने एसी लिए के पड़ी, महंगा से महंगा एसी लिए, हाँ। अरे दुलहिन, आ जाओ पतोहू। यहाँ देखो, मिल गई मनहूस रहिए महिया, टोक दी। तुहे जरूरत रहत है, बहुत जरूरत रहत है, तुहे भीड़ पड़ी रहती कि कहूँ हम निकली घर से, तैसे तू टोक दियो। हे दुलहिन, हम कुछ नहीं टोके ना, ये कहने कि आइ गए बच्चा, तो आइ गए हो तो बाबा कती रोटिया लाए हो तो दे दी, खाइ लिए, और खुराक दवाइया खाइ लिए, दर्द से तड़फत हइन। कहाँ का रोटी, कैसन का रोटी? रोटी पीठा नाहीं है बूढ़ा। हाय रे हमारी मैया, हमार फूटी किस्मत। एक रोटी खाती तरसत है बुढ़वा हमार। एक ठो जीन भर के नातिन ही, उ बसिया मुँहे बैठी। हे बच्चा, एक रोटी सेक देती, आधा बुढ़ऊ खा लेते, आधा नतिनिया खाइ लेते। एक रोटी सेक दे बच्चा। हे बूढ़ा, जैसे तू है तैसे तहार बेटवा। इतना मनौती करे, पहिया तो निकरे है बाजार हमरे खत्ती शॉपिंग करे, हैं, एसी लावे, तो तू बीच में टोक के राह न खोड़ करो। हमें जाए दियो, हमें लावे के महंगा से महंगा एसी, बड़ी गर्मी लागत ही घर में, समझियो? हे बनवारी क अम्मा, रह दो, परेशान न हो, परेशान न हो, ला हम वैसे दवाइया खाइ ली, कौनो रोटी के जरूरत नाहीं है। हे दुलहिन, एक रोटी सेक के दे दे, बुढ़ऊ खाइ लिए, ओकर बाद दवाइया खवाइ दी। तुहे हम रोकित नाहीं है, टोकित नाहीं है, तू जाओ बाजार जाओ, चाहे जहाँ मना हुए घूमो टहरा, खाली एक रोटी के सवाल है दुलहिन। तहरे जंगरे घुन लाग है बूढ़ा, तू नाहीं जाए पउती है सेक ले एक रोटी, और चाहे चार रोटी, बुढ़ऊ का ठुसाई ले, तू ठूस लियो। हे बेटवा, हम तो जाने ना कि हम पूत पैदा किहन, पतोह आई हमें सुख दी, एक रोटी सेक के खवाई हमहू का बुढ़ऊ का। लेकिन बेटवा तुहू कुछ नाहीं कहते हो, दुलहिन का तुहू कुछ नाहीं बोलते हो। कवन गलती है एकर बेचारी का? अम्मा का बेचारी का हम काव बोली? हैं? कितना सारा तो काम रहत है एकरे पास, हैं? घर का सारा काम करत ही, सैंते मांजे, बनावे, खियावे सबका, कपड़ा लत्ता सबका धोए, लड़कन बच्चन का मंजन दतुइन करावे, कुल काम तो यही के सिर पर रहत है। अपना का करत हो अम्मा? अपना तो खाली बाबूजी के लगे बैठी रहत हो, तो सत्यारे रहत हो, तो दुइ रोटी सेकिन लियो। हाँ, एम्हई बेचारी कवन गलत कहत ही? हाय रे हमार फूटी किस्मत। चलो हो जानू, चलो यहाँ से, हमरन का बाजार जाए देर होई, नहीं तो हुका रहबा, ए बुढ़िया के नौटंकी खतम न होई। आउ हाँ, हे बूढ़ा, हम तो भुलाइ गए रहन, आज दुआरे पे झाड़ू नहीं लगावा है, घारी चन्नी सब कुछ ऐसे पड़ा है, सब बाहर टहर लिहो, ई लियो झाड़ू, हम जाइत है शॉपिंग करे। अरे बनवारी क माई, दइ दे दवाई, हम खाइ ली, गिलास पनिया लाइ दियो। तिनची भर करा बनवारी बाबूजी, ये हाली हाली दुआरा बहार दी, ओकरे बाद जाई तो कते एक ठो रोटी सेक दी, हले आई, ओकरे बाद तो खवाई दी, तब लगे दवाई खाओ। अब दुआरा महारा न किहे रहब, तो अब आइ जाई ना, अब आइ जाई पतोहिया, अब हमरे ऊपर बरस पड़ी। और जब बेटऊ पतोहिया का भाषा बोले लागे, तब तो जिंदगी गरद है, गरद है, जिंदगी गरद है। इतना देर से खड़ी हो हमरे लगे, काव देखियो, काव जानियो, हमें बताओ। बाप रे बाप, हम तो देखेन कि यह बेचारी बूढ़ का बहुत दुर्दशा है। हम समझ गएन कि तोहरे दया आइ गए। ई बुढ़िया नाई, ई हमार अम्मा हुआ। अब खटिया पे लेटा है, ये हमार बाबूजी हुआ। अरे रे मोरी मैया, ऐसे तो हम सास ससुर के आगे कैसे जाबे? और जेका तू दोनों जने का देखियो है ना, अम्मा का हमरे झहराए के चला गइन है, वो हमरे भाई भौजाई हुआ, समझो? और एक ठो हमार बिटिया छोट ही, जब से ओकर महतारी मरी है ना, गुमसुम गुमसुम बैठी रहत ही, ना केहू से बोले, ना बतियाए, ना सखी, ना सहेली, ना घर मा, ना कुछ खाए, ना पिए, ना जानी कहाँ खोई रहत ही। बस, बस इन्हीं बूढ़ा बुढ़ऊ का तुहैं, आ तोहरे बिटिया का तुहैं, इन्हीं तीन मनई का तुहैं सम्हारे के, देखभाल करे के। हम बहुत विश्वास कइके तुहका अपने साथे लइके आयन है। लेकिन हमसे का नाई कहो कि बूढ़ा बुढ़ऊ घरे है। अब ड्रेस पहिर के, हम सूट पहिन के कैसे जाई बूढ़ा बुढ़ऊ का आगे? हमें जाए दियो, हमें कपड़ा बदले के पड़ी। अपने बेटवा बनवारी से कहन ना, कहन ना कि भैया रे, ले आओ कहूँ से मेहरारू, शादी ब्याह कर ले, बिटियो का तनी सहारा होइ जाई, हमहू के सहारा होइ जाई एक रोटी का। बाकी हमार बेटवा नाई माना। सासू अम्मा, ससुर जी, प्रणाम। खुश रहो बचवा, खुश रहो। हम पहचाने नाई। ए सासू अम्मा, हम तहार बड़की पतोहिया होई, तहार बेटौना हमका लइके आइन ही शादी कई के। हे सासू अम्मा, इतनी उम्र के होइ गई, झाड़ू लगावत हो, हमका बिल्कुल भी ना अच्छा लागत है। आओ आराम करो, हम झाड़ू लगाई थी। कहो बेटौना बनवारी, ई कवन मेर दुलहिन लइके आए हो? उ तो हमरे हाथे से झाड़ू बहारू छुअर लिहिस। हाँ, कहूँ ऐसन तो नाई कि चार दिन का देखावा कई के फिर वो भूजे नहीं घाते। हमें हमारा नाई चिंता, हमें हमरे बिटिया नातिन के चिंता है। बिटिया? अरे हाँ, बिटिया से तो मिलबे नाई के हम। अरे ओ गुड़िया रानी, ओ हमरी बिटिया। हम केहू गुड़िया ना होई, केहू बिटिया ना होई। जेकर गुड़िया रहन, जेकर बिटिया रहन, ते हमें मोहाबे नाई किन, छोड़ के हमें चली गई। हम केहू नाई मानी था, केहू हमार नाई है दुनिया में, केहू हमार नाई है। हाँ? बड़की आइनी का जनी कहाँ से, हमार महतारी बना, हमार महतारी बन जाई है। अच्छा, अच्छा, ठीक है। ओ गुड़िया, तहार महतारी नाई त तू हमका आपन हमजोली समझो, हम तहार हमजोली होई, हमजोली। चली जा तू हमरे लग से कि नाई? चली जाओ यहाँ से, हम तुम्हें देखा नहीं चाहिए। अरे वाह दुलहिन, बिना खाए से बिटिया भूखी पियासी बैठी, कुछ भी खाए पिए नाई है। ठीक है सासू अम्मा, कौनो नाई, हम जाइत ही रसोई मा, जाइत है आपो के लिए, ससुर जी के लिए, बिटिया के लिए, चारों पांचों मनई के लिए, सबके लिए हम खाना बनाए लाइत है। का जनी कहाँ का कचरा उठा लाए हमरे पापा। जब तक ई घर मा रही मेहरारू, जब तक हम एको दाना ना अनाज खाब ना पानी पियब। कहाँ रही गवा, अबहीं नाई आवा? कह रहन हाली आए, हम्मे इंतजार न कराए। केतनी देरी लगाए दियो, अबहीं का आयो? कब से हम इंतजार करी थई तहार। तुहका सारी स्थिति पता है, लेट लपेट तो हो ही जाता है, तब काहे हमरे पर भड़कती हो? चलो ठीक है, कौनो नाई, अब ले एक हाथे मा पकड़ाओ, अब झट से, झट से नौ दू ग्यारह हो जाओ यहाँ से, केहू देख न लिए। टिफिन का खाना खवाए दियो और खुद खाए लियो, और तना रुपया लियो, ई रुपया लेके जाओ, एक आध महीना तो दवाई का दाम खर्चा चलबे करी, इलाज करती एक हम दीत है। गजब, तो हियाँ का चली आई, हमार तो लॉटरी लाग गए, लॉटरी। धत तेरी की, पगला कहूँ का, अब लेके जाओ यहाँ से, जाओ नहीं केहू देख ली। अरे बाप रे बाप, ये हमार पापा मेहरारू लाए है कि डाइन लाए है? इतना खराबी मेहरारू ही। का जनी कौने मनई से मिलत ही, बतियात ही हंसा सके। अहो देखो, टिफिन दिए थी, इतना कुल्ली रुपया दिए थी। अब हमें पापा से बतावे के पड़ी, इनके भंडा फोड़े के पड़ी, राज इनके खोले के पड़ी। हमार तो मना कहता है हम तुहका गले लगाई ली, गले। अरे पगला, जा यहाँ से जा, बाद में मिले मिलाए, नहीं केहू के निगाह पड़ गया ना तो बहुत बुरा हो जाई। निगाह तो हमार पड़ी गए, बुरा नाई। अब तहरे लिए कितना बुरा होई, एका तो जान नाई सकत हो। तोका हम घर से निकलवाए न दियब तब तक दम न लियब। ए सासू अम्मा, लियो, बना लान। आप ससुर जी खाना खाए लियो, और बिटियो खाती हम खाना लाई थई। ये दुलहिन, अबहीं तो दाल रोटी तरकारी बना के खवायो। अब बुढ़ऊ तहार खाइन, हमहू खाएन, दवाई खाइन, न आराम भवा। अब फिर तू बरहा बिंजन उरिया हिलायो। अरे दुलहिन, तू ना आए होते तो राम जाने हमरे दोनों जने तो मर जाई तो बस चारे रोज मा। काहे का अम्मा शर्मिंदा करत हो? आओ बिटिया, आओ लो खाना खाओ तू, आओ ही बैठ जाओ। हे दादी, हे बाबा, इनके हाथे का बना हुआ खाना ना खाओ। ए बिटिया रानी, अब इतना मोहाए वाली तहार महतारी आ गई, अब तो ना नाराज हो, अब खुश हो जाओ, खुश हो जाओ। ये बहुत प्यारी हैं, बहुत प्यार करत हैं हमरे सबसे। आओ, आओ खाना खाई लियो। हे दादी, तू का नाई पता है, ई मेहरारू नाई डाइन ही डाइन, मेहरारू के नाम पे कलंक है, ई कुलटा ही कुलटा। ई का कहत हो बिटिया? नहीं, नहीं, ई दुलहिन ऐसा ना हो सकत ही, दिल का बहुत अच्छी ही, हमरन का बहुत मोहात ही। हाँ, बहुत मोहात ही। अपने स्वारथ खरती मोहात ही, जानियो कि हियाँ से कुल धन लूट लूट लइके जाए, अपने बॉयफ्रेंड का दियत हिन, बॉयफ्रेंड का। हम अपने ही दूनो अखिया से देख के आइत है, भर के टिफिन पकवान लइके गइन ही दिए, आ ढेर सारा रुपया। हमरे पापा का सारा कमाई अपने बॉयफ्रेंड का दे आवत हिन, ले जातिन जमा कर आवतिन। ये अच्छी बाटिन? अच्छी नाहीं बाटिन, ये बहुत खराब ही, बहुत गंदी हिन। केतना दिन हो गया इनका आए, इनके हाथ का बनावा एको कवर हम खाना नाहीं खान, एको घूंट पानी नाहीं पियन। ये बहुत गंदी हिन, यही नाता से। हे बिटिया, अब चुप रहा, चुप रहा बिटिया। का चुप रही? तहार पोल हम खोलन, आय? मुँह बोली महतारी के पोल बिटिया खोलिस, सुन के बहुत बुरा लागत है ना? तो तू ऐसे गंदी ही तो लगबे करी। और जानत हो दादी, वह मनवा से ना एक गले मिलत रहिन, बहुत बढ़िया से नी गले मिलत रहिन। हाँ, हंस हंस के बता रहिन कि ले जा खाना खाई लियो, और रुपया के ले जा दवाई करायो, दवाई। हे बिटिया, तू सच्चाई नाहीं कुछ भी जानत हो, तो ना बोलो कुछ, कुछ ना कहो बिटिया। बोलब, बोलब, आजी बाबा के सामने बोलन वह दे, पापा हमरा आगे उन्हों के सामने बोले थे। हे पापा, ये तुमका धोखा दियथिन, अब तुम मनई का ले जाथिन, रुपया दियथिन, और रुपया दियथिन, और ओकरे गले मिलथिन, और हंस हंस के बतुआथिन, और वो कैसे ऐसे गला में किस्सी करिन, छोटू छोटू कह के, कहिन कि जाओ, जाओ फिर आयो। ए अम्मा, हम तोका सारा सच्चाई बताइब, सारा सच्चाई बताइब। ई बिटिया भी नादान ही, एकर कहा न मानेउ। कवन सच्चाई तू जानत हो, कौन सच्चाई जानत हो? आ दोनों जने एकदम से जाना काना गोई बना है, हमें कुछ भी नाहीं बतावत है। जहुली के हम मेहरारू का दंड सजा कुछ न देबो ना, जहुली का हम अन्न ग्रहण ना करब। एका जाने रहो, जतरा हमार नातिन देखी से या बतावत ही ना, हमार जीव जरत है, जीव। ठीक है अम्मा, तहार हुकुम सर आँखों पर, जवन तू कहबू ना तवन हम करब, लेकिन सच्चाई कुछ और है। एका सजा दिहे का कौनो फायदा नाहीं है, और फायदा है तो एका सजा दियब हम।